लड़के सब गन्ना टोर बहाए दिहिन, चली देखी खेतवा में, लड़के अतरा हरामी होइ गया हैं। अच्छा। सब गन्ना टोर बहाए दिहिन ही लड़के, अतरा खराब लड़के हैं हमरे गाँव के। आई रे बाप, यह देखो लड़कन का, टोर टोर बहाए दिहिन ही, डर कर मारे लागत है घर कोई आए गा रहा भाई, भाई, भाई। अब अतरा कल्ला, हाय रे बाप, बहुत गन्ना, ये गोदा गन्ना लड़के टोर डारी हैं। हाय रे बाप। चलो भाई, पुलिया लेके बैठी, आज आवे देखो, यही लग गई से मार मार, देखा मार गिराए दे, पकड़ मौरे हेर दिया, जान से मर जाई। आवे दो आज, ये लड़कियन का आवे दो आज, मारिन डारब, जान से मार डारब। अच्छा। का मारे के रख लिए, का लुकवाई दी। यही ठेर बैठी, आज आवे दो। गन्ना चुहे मन कहत है, वाउ गन्ना लाग है, बहुत मीठ है, चलो आज चुहा जाए। चलो तो चुहा जाए और का। वहाँ कोई बैठे लागत है, उन्हन के गन्ना हो, चलो पूछ लिया जाए। कौन है रे? भैया, ई गन्ना तोहरे होए? नाही, तोहरे बाप के होए। अच्छा। तोहरे बप्पा के होए तब कौन से, जल्दी चलो, बप्पा के होए तोहरे, चलो, चलो, जल्दी चलो, बप्पा के होए तोहरे तब कौन से, जल्दी चलो। गन्ना तोहरे मन कहत है, दिन का चुहे ना है, जल्दी चलो। तो जल्दी चुहा जाए, इनके बाद गन्ना मिलाए। आओ जल्दी से चुह लिया जाए। जल्दी से चुहा जाए। सारन से हम गुस्सा मा कह दियन कि तोहरे बप्पा क होए तो ये सही समझ लीन। आज तो इनका मारिन डारब, नहीं दोनों मिला मनो तोरी नहीं गन्ना। मोटरसाइकिल तो वह खड़िया है सारे। इनका तब आज मार डारब, सारन का तब आज मार डारब। घचर, घचर, घचर। ले तो गन्ना। ले तो गन्ना। कौने खे रहा था रे, कौने खे रहा था? हाँ? रुक, रुक, रुक।